हम गुत्थान है, रिसियान है, एक बार अवल्ली है, अवल्ली रहबे। जब हम ठंडी वाला लहंगा लिए तब उठबे। ठंडी वाला लहंगा, ई का हुआ था भैया? लहंगा चोली तो सुने ही, टी शर्ट और लहंगा सुने ही, लेकिन ई ठंडी वाला लहंगा, एका तो पहली बार सुनत है हम। हे, आई है यार ठंडी वाला लहंगा, जवन तू पहली बार सुनता हा। अरे, ई कहाँ से लेहे आइस रे? ई तो पड़ैनिया के बिटिया के चुत्तिया आय। ई तो टेलर रहा भैया, पूरा वीडियो तमही बकिए बाय। तो वीडियो शुरू करे से पहले भैया, अगर आप हमार वीडियो लाइक ना किए हुए तो अंगूठा वाली बटन पे क्लिक करके हमरे वीडियो का लाइक कर दिए। और ई जवन लाल लाल बटन देखाती बा भैया, यहू के दबाई के हमार चैनल सब्सक्राइब कर लिए और भैया घंटियो बजाए दी हैं, ताकि हम कौनो वीडियो जैसे यूट्यूब पे अपलोड करी, ओके खबर तुरंत आप तक पहुंच जाए। बहुत मजेदार कॉमेडी वाला वीडियो बा भैया, पूरा वीडियो देखिए। आपका ई वीडियो में इतना मजा आए कि आपके हंसत हंसत पेट फूल जाए। अरिया बबई हो, अरिया माई हो, बड़ी जोर ठंडी होती बा। ये ठंडी में चाहे जतना बड़ा कपड़ा पहन लिया, लेकिन सब सिकुड़ के छोट हो जात बा। दतवा ओटवा किट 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 करत बा, जैसे करकटा बिगड़ही मशीन चलत हुए, ओके घड़िया फूट के हुए किट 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 करत हुए। आही दैया रे, यतनी जोर ठंडी होत बा बहिनी कि सिलेंडरवा भगनवा अपने आप हिलत डोलत है, जैसे लागत बा भूकंप आइगा बाय। बहिनी, यह ठंडी मा हमरे बनवारी के छोड़ के हर चीज का टेम्परेचर डाउन हुआ चला जात बाय। बहिनी, हमरे पेटवा गैसिया वैसिया एकदम जाम होई गे बाय, फुलती नाय ना साफ। अगर हम लेटरिन में चली जाई तो कम से कम 2 घंटा लागे चाहती बाय। और बहिनी, आज बनवारी हमरे गन्ना लेके मिल जात है मसोधा, यही लिए आज हमें 4 बजे उठी परा बाय। रिखिम रिखिम के चीज बनावे के बाय। भगनवा भगनवा छुअत है, इतना ठंडा बाय कि दहिया हमार जुड़ाए जाती बाय। करेजवा हमार थोर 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 कांपत बाय। मलकिन, अरे ए मलकिन। का हुआ मलकिन के दादा, सो उठ के चिल्लाए लाग्या, तुम्हें देर होए लाग? मोटका, मलकिन के मनसेधू कहा, काहे दादा कहती हा? तोहार दिमाग खराब होई गवा का? तू रिश्ता बदले चाहती हा? आ तुमसे कवन रिश्ता बदलब हम? तोहार मेहरारू बनी है कि ससिया कराही चढ़ा के भूज डारता हा, खाए डारता हा, हमें चुकाई दिया ता। तोहार माई बन जाब तो ससिया कराही चढ़ा के भूज डरबा, खाए डरबा हमें। अच्छा मलकिन, सुबेरे के पहर ढेर टिपोसी ना बतिया हमसे। ई बतावा, कुछ बनाए वनाए यहाँ? एक चिलम गंजवा पियन, अब हमरे भूख लागत बाय। तोहरे भूख लाग बाय त हम काव करी? अपना गांजा पी के गरमा नहा। ये ठंडी मा हमार दहिया वहिया काम नाय करती बाय, हम बिल्कुल ठंड होई गई। हमार हथवा गड़वा गुर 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 कांपत बाय। काव बनई काव रहे दी, कुछ समझ में ना आवत बाय। तोहरे समझ में ना आवत बाय मलकिन, तो तू रहे दिया। हमरे सड़वैनिया के बुलावा, अब हमार सड़वैनिया बढ़िया रिकिम रिकिम के पकवान छाने, खूब नीक नीक टिकरी गढ़े, पूड़ी छाने। तू जाकर जाई मुल्ला, जुड़ाई गए हा, थोड़ी गर्मी लिया। तू है तो बहुत आसान बा कही दिया कि हमरे सड़वैनिया के बुलावा, अब हमार सड़वैनिया हमरे तन रिकिम रिकिम के पकवान बनाए, लेकिन तुम्हें पता थोड़ो बा कि तोर सड़वैनिया कहाँ बाय और का करती बाय। अब मलकिन, हमार सड़वैनिया काव करती बाय और कहाँ बाय? तोहार सड़वैनिया गुत्थानी बाय, एकदम रिसिया आई गए बाय। तो सुनत ना आई ना, ओ बड़ी भल के बैठी बाय। ओका तो साखर गोहरायन, ना बोली और ना सुनी। और ई काहे का मलकिन? हमें का पता काहे का, चला तू खुदे पूछ लिया। अगर भैया जीजा क घरे सड़वाइन रिसियाई जाए तो जान लिया कलजुग मा टलजुग लाग गबाए। चला देखी तो सड़वाइन हमरे काहे गुत्थानिया है। लावा और बढ़िया से रोई, और बढ़िया से सुसकी, और बढ़िया से गुत्थाई, और बढ़िया से रिसियाई, और बढ़िया से रोवे के एक्टिंग करी, ताकि हमरे जीजा आवे, हमसे पूछे कि तड़वाइन काहे रिसियान यहाँ, तो हम उनसे बताई कि हम ठंडी वाला लहंगा लिए बे, यही मारे रिसियान है। मलकिन, ई अपने घरा मा बिलारी कहाँ से रोत ब्याय? पता ना चुलबुल के पप्पा, ई कौनी वार रोत ब्याय, कौनी वार से आवाज आवत ब्याय, कुछ समझ में ना आवत बा हमरे। रुका रहा तो थोड़ी देर, हमें ओनाए दिया तो बढ़िया से, अब हम तुम्हें बताई थी कि बिलार कहाँ रोत ब्याय। चुलबुल के पप्पा, ई तो अपने कोठरिया से आवाजिया आवत ब्याय। अरे चला देखी तो मलकिन, नाय दो बिलार होइहैं, लड़त होइहैं, तो बिस्तरे फागी मरिहैं, मरिहैं गंधुआए दिहैं। हो देखा मलकिन, हियाँ तो हमरे सड़वाइन वाली है, जेका तू कहत रही गुत्थानी है, लेकिन हियाँ कौनो बिलार उलार तो ना देखाती ब्याय। सड़वाइन, अरे ए सड़वाइन। सड़वाइन, का ई करती यहाँ? अरे इधरिया देखा, तोरे जीजा आए हैं, बढ़िया मोछ दाढ़ी छोलाए, मोछ मुंडा बने, बनवारी पांड़े। कवन बनवारी टनवारी? हम कौनो बनवारी टनवारी ना जानी। हो देखा सड़वाइनिया हमरे, ये का होई गा बाय? ई कहती बाय, हम कौनो बनवारी टनवारी जनबे नाय करित। ई अपने जीजा क भुलाए गे का बनवारी पांड़े का? हमें लागत बाय, ई सही में गुत्थानी बाय। सड़वाइन, अरे सड़वाइन, तनी तू उठ के बैठा, काहे तू रिसियान यहाँ? हम ना उठब, हम गुत्थाए के रिसियाए के वल्ली रहब। ई काहे का सड़वाइन? हमें लागत बाय, तोरे ऊपर फालिस गिर गए बाय, अलंगिया तोहार मारी गए बाय, तबे तू कहती हा कि हम उठबे ना, गुत्था कैसे वल्ली रहबे। हमरे ऊपरा फालिस वालिस ना गिरी बाय, हम गुत्थान है, रिसियान है, एक मारा वल्ली है, वल्ली रहबे। जब हम ठंडी वाला लहंगा लिए, तब उठबे। ठंडी वाला लहंगा, ई का हुआ था भैया? लहंगा चोली तो सुने ही, टी शर्ट और लहंगा सुने ही, लेकिन ई ठंडी वाला लहंगा, एका तो पहली बार सुनत है हम। हे आई है यार ठंडी वाला लहंगा, जवन तू पहली बार सुनता हा। अरे ई कहाँ से लेहे आइस रे? ई तो पड़ैनिया के बिटिया के चुत्तिया आय। धीरे बोला जीजा, धीरे बोला, नहीं तो पड़ाइन अगर अब्बे जान जइहैं कि उनके बिटिया के ठंडी वाला लहंगा बनवारी घरे में बाय, तो तोहरे मुड़वा कुल बरवा बीन लीहैं, तोहे मरिहैं टकल मुंड बनाए दीहैं। लेकिन सड़वाइन, तू का करे उनके बिटियवा के चुत्तिया उठाए लायू? चुत्ती ना आए जीजा, ई ठंडी वाला लहंगा आए। हमें तुम्हें दिखावे के रहा कि हम होए से ठंडी वाला लहंगा लिया, तो पड़ाइन अपने बिटियवा के ठंडी वाला लहंगवा छाड़ के फैलाए रही, घमो में झुरात रहा। हम लगते रहन, लगते रहन, जैसे मौका पाए तैसे चुरा लायन। अरे सड़वाइन, चोराए लाया हा, तो लइ जा दे आवा। नहीं तो पड़ैनिया अगर जान जाए कि ओकरे बिटिया के चुत्ती हमार सड़वाइन चोराए लाया है, तो हमार जहांगिया तक निकरवाए ले, मारे हमार बिगहा बेचवाए दे। जब तक ओकरे बिटिया के चुत्ती आए न जाए, तब तक वो हमार जियब हराम कइ दे। जीजा, ओका हम दे आउब, लेकिन तू पहले ई बतावा, हमरे ता ठंडी वाला लहंगवा खरीदबा कि नाय? हाँ, हाँ, सड़वाइन, हम खरीदब तोहरे ताए जायसवाल के पेटीकोट, ओसवाल के ब्लाउज, और बेनीवाल के साड़ी, लेकिन लइ जा तू पहले पड़ैनिया के बिटिया के चुत्ती दे आवा। ठीक है जीजा, जात हई। दीदी चला, पड़ाइन के मुंह पे फेंक के चली आई। जा तोहरी मैया का दुई पैक लगाए के समझाई, तोहरे ताए हम ठंडी वाला लहंगा खरीदबे, अरे तोहरे ताईं हम फटहा पैजामा न सिलाई।